का खासियत है, बतइबे तब ना। खासियत। ई खासियत एमन ई है कि तू पेड़े पर से चढ़ के कूद जा, गांड तोहार फाट जाई, लेकिन ई चड्ढी न पाटी भैया। सही में भैया? हाँ भौजी, ना हो पहिने, तोहू चेक कइला, भैयो पहिन सकलन। मान ला गड़िया फाट जाई तो चड्ढिया का होई तब? चड्ढिया उसे उसे रही, सेफ सेफ, बहुत महंगी चड्ढी है। कहवा गइल लड़कइया हो, तनी अरे 5000 के सड़िया, 50,000 के नौकरी, हम ना करबे ना, अरे हम ना करबे ना। लो टीना प्लास्टिक, जूता, चप्पल, साया, ब्लाउज, गंजी, चड्ढी। आ गए हैं डब्लू मल्लाह, लालपुर गाँव में। ए भैया हट जा हो, ए भैया हट जा हो, ए भैया, ए भैया हट जा यार, अरे यार, ए ब्रेक उरेक ना यार, तबो यार कहूँ दे मर्दवा। अरे मर्दवा, तू यार लड़ा देता है। दे मर्दवा, हमार मर्दवा यार, कुल सामान गिरा दिला मर्दवा। ओहो, दे हमार राजू। तू मर्दवा, मर्दवा, हमार कुल तो पपड़ी, पपड़ी कुल गिरा दिला यार। सॉरी भैया। मनला नहीं यार। अरे ना सुनाल, तनी कस के बोले होता है। यार, पनियो बरसता है यार, देखत ना है यार, गिरा दिला यार। कमरिया करे लापालाप, लाली पोप लागेलू। कहो सैया जी, तोरे के गनवा गावे वाला का हो? तब का, पवन सिंह के संगे जा, तोके का मालूम? यह गाना पहिले पूरा सीख त लेवा दे। हमार पैंटवा फाट गया है, कौनो आवत ना हन, नहीं चड्ढी ले के लोअर हुआ। ऐसन आदमी है, तोरे लगे बैठे हूँ ना। जो, ओ भैया, कौने गाँव में आली हो? लालपुर में भैया। लालपुर में? का ले ले है? ए भैया, इमली हो, चटनी हो, आमे का हो, अचार हो, नेबुआ का अचार हो, डब्बा, डिब्बी, लोहार, टीना, प्लास्टिक, जूता, साया, ब्लाउज, कुल हो भैया। अरे यार, चला तब घर में हमार सब अंडरवियरो हो। चला तब हमार भैया, भौजी सब लेंगे भैया, हमार भौजी बहुत कहाँ घर बा भैया? ए यार, लालपुर में भैया। चल, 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 चला। चल, चल, यार, बरसियो हो तो सासुरी। अरे, का भैया? चला, चला, चला। ओ, अरे, खड़ा हो। हाँ, ये वाला? हाँ। ठीक है, कोई चड्ढी उड्ढी ना बिछाई ले, लंगड़ा कॉलेज के आवा, मैं घरवा, ओकर घरवा पहुँचाई वाला ही, ओकर घरवा लौकता ना बा। का यार, लड़ाई तो तुम मर्दवा, तो लौकत ना का यार, इतना मस्ती नहीं लगत बा मर्दवा। का बेचत है? भैया, चड्ढी है फटल पुराना, जौन चाही तौन मिली, लोहा, प्लास्टिक, चीना, जूता, हम कुल तनी चाहत यार, है। अपन चड्ढिया देखा यार, पैंट फाटल यार, चड्ढी रुका, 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 साइकिलिया खड़ा कर दे। हाँ, देखावा। छाए चला यार, पानी बरसत हो, अब चला छाए। रुक जा, है कुल उतार ली। उतार ले। उतार के तब तुहैं दिखाई नहीं। आवा। और एमा कुल इमली, इमली ले ला। हाँ, का? इमली हो, नमकीन हो, अथवा अचार हो, नेबुआ। हाँ यार, चाहिए ओके। आवा, बैठा, बैठा। ये वो ले ली, इमली खाए कहत रही। देखिया तनी चड्ढिया देखावा। ई देखा, 2 साल का लइका हन, हाँ। उन्हें चड्ढी फाटी रहा, तो इनका चड्ढी ऐसा ना कि पहिन के कितनो बड़ा मोटा आदमी पहिन ले, लेकिन फाटी नहीं। वाह, के यार, इमा जादू हो का कौनो? हाँ यार, लेकिन भैया ज्यादा महंग ना हो, 200 रुपया का हो। अरे यार, ई तो बड़ा महंगा। है देखा, भौजी लाए तुका पैजामा, चाहिए तो है। नहीं यार, पैजामी, पैजामा ना चाहिए, चड्ढी देखावा हमें तू। अच्छा, ई देखा, तोरे लाए चड्ढी हो। भौजी बुलाओ तो दिखा दियो ना हो के। बुलाओ भौजी के। यहाँ आवा रे, इमली चाही तोके, यहाँ। को यार भैया, और का तो गाँव ना हो का? गाँव तो बहुत है यार, लेकिन अरे भौजी नमस्ते। भैया नमस्ते। अरे भौजी देखा, ये कपड़ा उपड़ा लिया ले, इमली हो, बादाम हो, कुल हो। इमलिया कैसे देते भैया? इमलिया भैया, भौजी देखा 50 रुपया किलो हो, नमकीनियो देखा 20 रुपया पौवा हो। का चाहिए? अरे इमलिया दे देता भैया। इमलिया? 5 रुपया के देता। ठीक है। बा भौजी, 5 रुपया की इमली खाबू त हूँ। तब 10 रुपया के देता ना, तनी 5 रुपया बढ़ा देते। का बोल भैया? हमें यह चड्ढी दे दा भाई, है निक लगत है। ई चड्ढिया दे, जाना ला ना भैया, ई चड्ढी बहुत महंगा है, तू ना खरीद पइबा। अरे यार, तू लगले बा का बा मर्दवा। अरे भौजी, देखा तू चड्ढी कितना लमरत हो। हाँ भैया, देखत हूँ। हाँ, तो एकर कीमत जाना तू, 1001 रुपया का चड्ढी हो। अरे यार, इतना महंगा चड्ढी है यार। इतना कौन इतना का है भैया कि इतना महंगा? अरे भौजी, एक चड्ढिया के खासियत है। अरे भैया ना, सही, ज्यादा तू महंगा देता, अपन ले जा भैया। अरे भौजी, तू ना जाना, तू एमा के खासियत हो। का खासियत है, बतइबा यार, अपन खासियत। ई खासियत एमन ई हो कि तू पेड़े पर से चढ़ के कूद जा, गांड तोहार फाट जाई, लेकिन ई चड्ढी न पाटी भैया। सही में भैया? हाँ भौजी, ना हो पहिने तोहू चेक कइला, भैयो पहिन सकलन। मान ला गड़िया फाट जाई तो चड्ढिया का होई तब? चड्ढिया उसे उसे रही, सेफ सेफ, बहुत महंगी चड्ढी हो। हम सोची गड़िया बचा ली। ले ले तू, तनी हमें दूसरे ठा जाए खो। अच्छा, दे दे, दे दे, दे ले लो। हाँ, दे, ले ला, ले ला, ले ला। नौ फटला बा कुल अंदर। हाँ, ले ला, ले ला। और पैसा उसा दे, तनी अपन बानू नहीं, तनी करी हम दूसरे गाँव। एक आध दिन औरो आ, तनी पैंट लेके आ, तनी 2-2 हजार वाला। ठीक भैया, ठीक हो। पैसा दे दो, इतना दिया के। 1000 एक रुपया से कम न रही। तू कमात, हम थोड़ी कमात। अच्छा, रुक जा, दिया के। ए भाई, तनी जल्दी में करवाओ हो भाई, हमें दूसरे गाँव जाए हो। ले कई बा हो? पैसवा लियाओ हो भैया। लेके आवा हो भैया, लेट होता। अरे पैसा लेके आवा, मतलब 1001 रुपया, उससे 1 रुपया कम नहीं। लियावा, लियावा ना तो फोन पे मार देना, पैसा ना होता है। से फोन पे मार देती, जा तू नंबर बोल दे अपन। आवा लिख ले यार, नंबरवा का यार, स्क्रीन कर रहा है। आवा यार। आई गए, आई गए। आवा यार, आवा यार, फोन पे चालू कर ले, मार दे। नंबर बोला। अरे ये मर्दवा स्क्रीन करा ले। ए, तनी 10 रुपया बढ़ाई मार दे हो, इमलिया ले। चला बस करा, होई हाँ भैया, होई। भौजी की इमलिया दे दी? हाँ, दे दे। को भौजी, चला तू दूसरे ठा ले ले भाई, इमलिया खतम हो गया, जाती तनी दूसरे गाँव। का भैया, भाई काला हवा मजे का, का झूठ बोला था? अरे भौजी जानते हो भाई, अचार उचार बिछा कर दे देने से ठीका लेके आ ली ना, हम लोग दे दी। खाए के मन करत है भैया, तहूँ। ठीक है, ठीक है, चला, हम जाती आवत बाद में। 15 रुपये की चड्डी, 1001 रुपये में बेच के आ ली, आज मजा आई गई। आज पार्टी उल्टी करब, आज मुर्गा, खसी, भेड़ा कुल लेके आई। जौन हुआ काल हो गया, चली अपने गाँव में। यार, कवन चड्ढी देइ गल है, एहरो होला, एहरो होला, ई सार लगत बहकाई गयल का यार, 1000 के लगत हमार चूना लगइले से। यार, बहुत फाटल, कहले के पेड़े पर से कूद जीबा, चड्ढी ना फाटी, तहार गाँड़ फाट गई, लेकिन सरवा पहिले ही चड्ढी फटल है। का भयल? लगत भाग गेला। आवा दन सरऊ के, एको दिन देखाई गिलन गाँव में ना, मारा पड़ी मार उनके।